बाध हो धइके गई, धइ गई जौन ह खटिया एक ठे बनावे के है, एहे का धइ गई बनावे के। अम्मा हो। हाँ। ले फोन आया है। केकर? फुहरव के, ले उनका बोलबू कि नहीं? ले आया है, बतला। हेलो। हाँ, अउबू, अउबू, कुही रहबू। हाँ, काहे के नहीं अउबू? आवा, चली आवा, अकेले को इतना करे, बरबरात का, हम अकेले ना करब, जौन हा जब तक जावा, वहीं आए। अउ तू ना ही है। कब अउबू? आज? अच्छा, चलो ठीक है, आवा। आवत यहाँ, कहत यहाँ आवत है। उनका तू सोचत हो, कुछ ना करें। इतना दिन होइ गया, अगर फोन अबहीं न लगाए होइत, न आए हो, तो कहबो न करतू। सोचत तू हम के लटक के मरी, अरे बस। तो का कहबै, गदेला आटे करे, जा का करबू? गदेला ही, वो गदेला ही, हम ना वही। अरे तो तुहू वहू, तू ओकर मतलब तू चेत लेहे, हर एक चीज कई लेती है। उनहू को जब होइ जाए तो उनहू आपन करे लगी हैं। अबे तू बड़ी बड़वा रहू, तू करत ये है तो का भा कई लेती है तनिक हुआँ जौन है। पानी देखा था, पानी चढ़ा है। हाँ। अब चलिए अकेले सब कुछ हटाई उटाई लकड़ी उकड़ी जौन का अरे तब ताई का जनी आई जाए, काका ने कहत यहाँ आवत ही, अगर गाड़ी पाई है तो वही आई जाई है। चला ठीक है, देखी कब गाड़ी पावत है। हाँ, आइ गई है वही। ले, आइ गे। फुहरा का है, हम लोग को उठा के पटक देउ। अल्ला झोलवा लेबू? अबहीं लेत का झोलवा झंडी का निकाले के आया है एमा? करे हुई सर पर से कपड़ा पर बिन लाई का? हमारा साड़ी है बढ़िया है। साड़ी है। कुछ सहूर और सीखू कैसे चली आओ गोगे? आ सहूर सीखे तो वही। का सीखे यहाँ सहूर तू? कहे रहू कब आवत ही हमें पिसाने के हलुआ बनाई ली थी। पिसाने के हलुआ कैसे बनत रे? आ वही करहिया में पानी, चीनी उनी सब चीज डाल दे, मिला के लवांग, इलायची उलायची बन गए। हलुआ इतना दिन हो हलुआ बनावे सीखे हैं और कुछ नहीं बनावे सीखू? और तो बहुत चीजें बना ली, तो का बताई, बताए लागब ना तो वहीं सुबेर होइ जाए। अच्छा, आज हम तोका देखी थी, तू कौन चीज बनाए ले, ठीक है? और तोका और का बताई, और उहो आटो साने सीख ली नहीं है। कैसे सानत हो आटवा? अरे, हुमा का भा, एक थाली में आटा ले ले, पानी डालता, डालता, देखा सनाई जाए। तब तो उतर लपसी बनाए देबू तू। हाँ, तो ओमा का होता, ओना फैला के वो खाई ला। यहाँ बनावे, ये सब सीखे यहाँ इतना दिन। चला उठा यहाँ से, यहाँ फुहरिया, यहाँ देखत यहाँ कैसे बैठे, जैसे उ लोटत यह है। कहा गोड़वा में दिखात है। रहाई दे, हमार गोड़वा नहीं पिरात है, तुम्हार गोड़वा रहाई दे नीचे में देखा, ठीक है? चला उठा, गटइया दाब दी फिर। गटइया दाबे आए है, गा ये तो। ला फिर झोला रही है। ई झोलवा हमका निकाले यहाँ, गंधात, गंधात, दुरिया से गंधात आए हमका दे। चलो। चला उठावा तब तू उठी। एक तो इतनी फुहर है कि एका पकड़े पड़ा हमका। तो सब्जी पाकत है, अबे देखत नहीं है, तब तक खनवा खा लेने में देख लेंगे। करे फुहरी का करती है? का बुआ? करे खाना बनता है, आते खाती हो बैठ के? अरे बताई ना तनी सब्जी हम क्या टेस्ट कैली। एस बनावे के चाहिए। आई का बाटे मत छितराए यहाँ तू। आए? आ ऊपर से बैठ के खाती हूँ वहाँ कपर कपर। उ बताई ना हमके कौन सामान जरूरत कब पड़ जाए, एक ही सब चीज ये रख ली नहीं लगा, ताकि जल्दी जल्दी बनाए डाली। सब चीज ये लगा रख ली है ही बरे। मनई कहा कि एक एक जगह सब चीज रख दी, उठाए उठ उठ के ली, तो इतनी भारी हो गया, उठ बैठ ना पावत यहाँ ये। अरे, ऐसे जल्दी कमवा हो गया था। आ खाना ही बनता है, ही बैठ के खा दिए हैं। बन गया है ना, सब्जी बन गया, रोटी बना के अब खाली फिर बनाओ तई। बाप रे, एक काम करो, तू निकल ले, जा हियाँ से घरे तू अपने, हम बना लेबे। जा, जा, उठा चला। कहते हम बनाते, तू जा ना। चला उठा, जा तू, अब तू जिन करा, जा, चला बहरे।